खोलिए तब देखा। बाबू, का देबे का चाप दे? वो तो जब मुँह तो खोलिए तब देखा। बाबू, का देबे का हम चाप देब, ढेर बोली। का बताई भैया, एकर बोली भाषा निक नाहीं लागत है यार। हाँ बाबू। हैं? अब हम एका चाप देब, हो जाई सही। भाई, अब अगुआ के मान सम्मान करे के बा। कई घर दुआर है हमरे तू डड़िए। देखे है ना? पहली बार सुनत है गाँव। ए, पहली बार सुनत है। खैर, हम ना देखे ही, लेकिन यार भाई, अब दोनों तरफ के मान ला मेन मालिक तू है। हाँ। तो जहाँ तू देखे, हम देखे नहीं, का भैया? तो चला, एकर बात नहीं, आगे बात बताओ। वही इनके घर है। हाँ। हैं? इनके पास मतलब बहुत बड़ा आदमी है, बहुत प्रॉपर्टी। हाँ? सिर्फ कारण का रहा कि ये शादी बियाह भलन के मेहरारू मतलब छोड़ के चले गए। तो सरवा जैसे पागल लागत बा बाबू। अरे ये भाई, ये काहे पागल? हाँ, बोला। सर, सुनो, जाना? इनका ही मेहरारू इनका छोड़ के चले गए। एक दिन ऐसे रास्ता धरे जात रहे तो मिल गए। अच्छा। बहुत उदास लागेन हमके, का भैया बतावे लागेन हाल चाल समस्या, ये घरे का अपन परेशानी बतावे लागेन। हाँ। हम कहे चला ठीक बा। एक जने दादा हमसे कहे रहेन है, वहाँ उनके लड़की एक है, ओकरे बाद चला देखी, मतलब कहूँ समझे कराई नहीं है। यही बात के लेके हम आप लगे आए हैं दादा। तो चला ठीक बा भैया, कौनो बात नहीं। और दादा सुना, इनके पास धने उने कौनो कमी नहीं ना। चार चार फॉर्च्यूनर है, चार ठवर दारू ठीक है इनके पास। चला ठीक बा, ये सब भैया, कौनो बात नहीं ना, सुना, जब तक ना भाई रहा तब तक सबके फॉर्च्यूनर रहा था, 10 बीघा, 50 बीघा खेती रहा था, बहुत कुछ रहा था। होए के बाद कुछ ना रहे। पता लागे, आपन छोड़ के दूसरा को गिनाई दिया तो हमारे यहाँ। हाँ बाबू, सही कहा था। अरे नहीं दादा, तू तो सही कहा था अपन बतिया, लेकिन फेंके वाली हमन कौनो बात नहीं ना, चल के सामने जाके देख लियो। तो बतावा कैसे कैसे करिए, का का लेके करिए? पहले ले दे वाली बात है। हाँ। वही बोला लड़की है, देख ले पहले, हाँ। तमाम, मतलब देख ले पसंद बा कि नहीं। चला ठीक बा भाई, ठीक बा, बुला देता ही। और कहाँ चला करा? कहाँ चला करा? अरे यार। अच्छा, बाहर करा। का भैया, बुलाई जाए लड़किया? हाँ, बुलावा। ये बिट्टी रानी, आई आवा बिटिया तो। तो बुलावा, सुंदरी नानी। रानी ना कहता है, अपने बिटिया कहता है, रानी ना उधर। ए राजू, बकचोद है क्या हमें? ओ भैया, ए दोस्त, कैसे लड़के यार दिखवाए तो हमका लगा बहिरे हुई। भाई ने कहा, बाबू कहा नानी बुलाई, तुमको नानी ना कहे, रानी कहन है, रानी नाम धरे हैं। देखा अगुआ, एक बात एक जान लिया, अब सोच समझ लिया ना, ये हमार सोटी तोरी गाड़ी में जाए। अरे दादा, ऐसा है दादा। नहीं तो बजाई बजावे वाला काम नहीं, बजाई बजावे वाला काम ना होए। सुंदर बिटिया हमार। ठीक, बजाई बजावे वाला काम ना। ठीक बा। शिक्षा ज्ञान दे। ठीक बा। और ना तो बिटिया तुम्हारे भविष्य खराब करा हुआ भाई। देखा जान लिया कि तो मारपीट के तो हमार सोटी। अरे नहीं लेकिन इलाका तो हमें बज्र बकचोद बा। बाबू, बाबू, अगर जहाँ पकाएंगे ना, यही लट्ठी के चाप मार डाल। हाँ, तो बस सुन लिया। हाँ। सुन तो, हाँ। मन काहे शादी किया, मर गया ना जिन किया, लेकिन बिटिया के अगर खरोच तक आई है, तो फिर अगुए झेली है। भैया सुने रहा आप? ओ भैया। सही बात। इनके मूड़े खरा लागत, हमरे तोरे सिरे सिरे का। अरे यार भैया, कौनो बात ना नहीं भैया, लेकिन कौनो बात ना है। अरे राजू, बतलाए के यार, तू जात भोहर है, ऐसे के फुट फुट करत बा। अरे दादा, बैठा। जानता है भाई, लड़के ही बा थोड़ा। जवन ठीक है, चलावत हो राजू। हमें लागत कुछ पिकअपवा उठ जात बा का? हमारे बाबू के दादा चलावत हैं। बाबू के दादा चलावत हैं? तब का बड़ी बड़ी हाँ कह जाएगा। अरे तो अपना ही है ना, बाबू के दादा चलावत तो हैं। चला ठीक बा, कौनो बात नहीं ना। बिटिया हमार आइबे भैया, बिटिया हमार आइबे। देख ले बिटिया, आई देखा, पास भाग जाए। अबे नहीं देखे, नहीं पास हो जाए, ठीक है ये। देख ले भाई, तो पसंद आई कि नहीं आई? हाँ, देखी यार। या, ये नहीं आ रही है। अरे। यार, राजू भाई, बजरंग भैया कंचोदे क्या है यार? हाँ? देखा, अब हमार मूड सनकत बा। हमें लागत कमल लड़का लाई है यार। लउबे। एक काम करना, दिखा तो ले, चश्मा लगाओ, अब देख। दिखा देना। हाँ। ओहो। अब आइने ई हाल। इतो कुल नीचे से ऊपर से सामान देखात बा। अरे, ई का बोलता है रे? पगला ही। उल्टा सीधे बोलता सारा तो अगर उल्टा सीधा बोलत चाहे वो है, मर गया बा। ई मार खा ठीक बा? हम से मार की बाबू है। हम कर। बैठा बिट्टी। देख ले भैया, बिट्टी हमारा आएगी बस। बाबू नहीं है? हाँ बेटा। नहीं, वो ना हो, हम है। तार ना देखात, लेकिन ओकर देखात। भाई। मना तो कहा थे इनका बिना बियाह के धरी भाई चार सोटी की गाड़ी भाई, छौसिया के भागे। बाबू कहा चाँप दे। हाँ? कहा चाँप दे। नहीं, रहा जा बेटवा, बस शांत रहा। अरे सारे उल्टा सीधे कर मार दियो का? का फुसुर फुसुर करता हो? मार देख ले, देखे कोई तो पसंद होए तो बताओ, पसंद नहीं, ना पसंद होए तो बता दे, ना पसंद है। और उल्टा सीधे करबे करबे, तब मारे खावा, बहुत मार के। ये खोलिए तब देखा। हाँ? बाबू कहा थे का चाँप दे। वो तो जब वो तो खोलिए तब देखा। बाबू कहा थे का हम चाँप दे, ढेर बोली। का बताई भैया, एकर बोली भाषा निक नाहीं लागत यार। हाँ बाबू। हैं? अब हम इनका चाँप देब, हो जाए सही। बताई, अब अगुआ के मान सम्मान करे के बा। बहुत पुरान मित्र रहन। ए हे, खोला तार देख ले रे। कहा थे बस चाँप दे। ए, चम्मच बात को तो। खोल, खोल, चम्मच। थोड़े, थोड़े ना, पूरा ना है। बस पूरा खोले ना, कहाँ जा, देखी। देखा बस अब। बाबू, अबे कहा थे इनका चाँप दे। ए भाई, एक काम करा, एक तो सही आँखी देखी ना पावत बा, चश्मा लगाए अपना देखत बा। चाँपा भी एकदम कंचोदई है। हाथ जोड़ता है, हम बियाह न करब भाई, ले जा इनका। ले जाना, अब हम चाँपे ले आ जाब। हाँ। इनका चार लाठी दे देता न कहा था ये। देखा? वो बात ना है ना, अगुआ। ए, देखा यार, इसका और एक बार देख ले, पूरा ए बिटिया, हाँ? एक काम करे, सुना मानी है, हमरे मारे इनके बड़ी बेइज्जती हो, तोरे मारे इज्जत हो, इनके ही चुतरो मार दो लात तो। ले, ले। मार जाइए, छौसिया के भागे फिर दौड़िए। हमारे? हम मार तो हमारे और क्या था? और मार। भाई, चलो भाग चल, ना मैं हम चला यार, भाग चल ना, अपने से मार खा भाई। अरे भाई। हाँ? भाग ले, नहीं मार क्या? सारन भाग ले, मार चनू। महाराज जी तोरे गोड़े खींचता है भाई। रे भैया। भोसड़ी वाले लिया यार कि बाहर गाल लाल कह दे। भैया सारे मिले बताई। अगुआ दुल्हन देखावता सारे। बतावा सारे लइया के हमार गाल खुलवाए दे। आई। आई राम रे, भाग ले सारे हमार जो छोड़ा, अपन अपन जो छोड़ा, भाग ले। अब हाँ भैया। रपटाए बहुत दूर ले। रपटाया? हाँ। अरे राजू, जाए तो भले काज नहीं, जहाँ सारे देश को लच्चा आया, आया हाँ बाबू। और न सही ना आया, वह हमका और मारित बाबू। भले किया, बहुत बढ़िया किया, वो मनाइए रहा। अब हाथ चापी तो मर गया हाँ। हाँ। अगुआ को दो लाठी चमका होता, कण के तो बढ़िया रहा। अरे सारे उन्होंने भाग लेना, एक लाठी मारा मिलते हैं। चला जाए, हाँ? आप बताओ, ऐसा ना करिए ना। हाँ, अब ना करिए। हाँ चला, बाबू। एक काम करा, ए भैया, ले जा गोरू को रोड डालिया बेटवा। ठीक बा। हाँ, ले अब आप तपनी, तपनी बारा, हम आज गोड़ धोए के बैठे।